हे बच्चा पार्टी, यहाँ का खड़ा हो? कुछ खेलतो नहीं? अरे चाचा, का खेली? जाओ तीनों जने अपने घर से कंचा लेके आओ, खेलो। अरे चाचा, हम कंचा बहुत खेले हम सबही, कुछ नवा खेले मन कहता है। तीनों जने भुजौली खेलो, जे जीते ओका 10 रुपया दियो। हाँ चाचा, सही कहत हो, हम खेलबे। हमहू खेलब। दोनों जने खेलते हैं तो हमहू खेलबे, हमहू पैसा लियो। अरे कलुआ, पहले तू शुरू करो। राही राही जात रहन, सार कहिस बैठा। दोनों जने में से केहू बुझा? नहीं ना, है गलत है। अच्छा, कांटा हुए? हाँ, सही कहत हो, कांटा हुए। वाह राजू, बहुत अच्छा जवाब बतायो। पहले चान में तू जीत्यो। देखिए, हम जीत गए ना। अरे राजू, अब से तू बुझो। कटोरे के ऊपर कटोरा, कटोरे के ऊपर कटोरा, बेटा बाप से ही गोरा। बताओ का हुए? टमाटर? नहीं नहीं, गलत है। रुका, हमका थोड़ी देर ले सोचे दियो। हाँ टिंकू, सोच के जल्दी बताओ। हमका पता चल गया। बताओ। नारियल। अरे वाह टिंकू, तू तो बहुत तेज हो। अब से बुझाओ, हमारा बारी है। बुझाओ। सरी सरी रसरी टूटत जाए, जे बुझिए सब ले जाए। दोनों जने में से केहू बुझ्यो ना। ए चाचा, काहे? बुझ्यो ना बस। गु हुआ थे? पगला गए हो का तू? अब सब गुआ लेके जा। हम लेके काहे जाए गुआ? अच्छा ठीक है, लड़ाई बंद करो, जीता है राजू। देखो, हम जीत गए ना, 10 रुपये जीत गए।